मेहररुआ कहे पहले भी आया सर। अरे थोड़ा पिया, हमारा चक्कर आवत है। अरे राम हो। का तुम चुम्मा मांगत हो, शर्म ना लग? हे, सुनत हो? निपुर गेन का? राम जानो तू कहाँ रहू? रुको, हमने देख। मैं तो थोड़ा बहुत निकल जाबू तू। का हो दुलहिन, दूसरे के नंबरवा दे दो, तई हमहू के नंबरवा दे दे तू। ए दुलहिन, नंबरवा दे दे तू, नंबरवा दे दे तू दुलहिन। ए दुलहिन, नंबरवा दे दे तू। कैसे यार? मोबाइल में का देखा चाहत हरदम? वो देखत रहे अपने ना शादी की पुरानी फोटो। अच्छा। देख के याद करत रही। अरे तैं भाऊ ध्यान दे देवा करा, देखा कि यहाँ शायद दोपहरिया तक मारत आई खेते में। तो का करी बतावा? अरे मोबाइल कम देखा करा का हो? तो मोबाइल का लेना देना बा? चला ठीक है, फिलहाल हम ठीक है, आज तो ज्यादा मोबाइल की जानकारी है। हाँ। तो जात है तब कोनो में एक पानी पहुँचा दी। अच्छा, खेते जाता है? हाँ, का करी फिर, हम बेकार देखो नहीं कोई देख देखा तू। नहीं, सही बात है, जा कोनो गोड़ लाग जन है, फिर जोताई बोआई का। हाँ, तब पानी पहुँचा दी, बहुत याद धान दिखती नहीं है। हाँ। काला बना काम करा, बहुत बहुत प्यास लगा था। अच्छा, ठीक बा, पानी ले आओ है ना? हाँ, पहले पहुँचा दियो। ठीक है, हम पनिया ले आओ। जाए फिर? ठीक है, कितना देर में आओ? अरे, आधा घंटा में आ जाओ। ठीक है। देर जी करूँ। ठीक है, ठीक है, जा। चला, अच्छा भवा कि खेतन चला गए, कम से कम हमका बात करे के मौका तो देही। या देखा, कमाल करे लगे, मतलब भर के फोनो आई। अरे बाप रे बाप, कट गए उनके फोनो। लागत है मिस कॉल दे छोड़त हवन। या देखा, इनका फोनो आएगा। हेलो, का हो, याद वाद नहीं आता तुम्हारे हमार? अरे का बताइए यार, आपके हस्बैंड का? नहीं, हमरे हस्बैंड हमरे मनसेधू गइल बाटे खेते में, समझा? उनका हम बहाना मार के भेजे खेते में, तो उससे बात करेगी ना। का बताई साला, खरबूजा अबकी बहुत फरा तो बहुत बढ़िया यार। यार देखा था, साला छोटा ही छोट रह जाता है। दवाई इतना मारे साले, तबो यार पता नहीं कान क्या हुई है। बहुत नुकसान है साला खरबूजा हो रहे। एक साला भाव नहीं है, पानी लग नहीं है। अबे मेहररुआ के यार कहे पियास से मारा दम सारा घुटता है। भौहा करत करत साला थकाई लाग जात। तब आधा घंटा कहे। हाँ, काहे ना, बताओ का का था? कुछ नहीं यार, का बताई तुमरे यार, सब पागल है। हाँ, हमरे आदमी तो पागल है। का बताई, इतना बढ़िया खरबूजा साला हमारा है, लेकिन साला भावे नहीं है। का आदमी इतनी दवाई वाई मारे तो साला इतना नान नान फरा है। मेहररुआ कहे पानी दिया, साला देखा था, पसीना निकल जावत है साला, मेहनत करत करत पनिया लग नहीं आया अभी। आवे तासिल का हम बताई, मजे मजे ते बिस्सा सुर बोल जाए, थकाई लाग है, प्यास लाग गए। अब उसी गोड़ा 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 में। चला, अच्छी बात आए। और का करत हो? अच्छा, बैठा है। देखो, जब से हमारी शादी हो गई, तब तो तुमको एकदम से भुला ही गया ना। हाँ, डर हो ना कि कहूँ मान लो तुम फोन न उठा ले। अरे नहीं, जाना था उनका ना, इस सब फोन के बारे में उनको नॉलेजे ना न कोनो। हमार फोन चाहे जितना बजत रहे ना, उठाए ना सके, उनका फोन उठाए उठे नहीं करत। चाहे जितना घंटी बजाओ, उठबे न करी है। अगर हम घरे में रहत तो हमको बुलाई दी, नहीं तो फोन नहीं उठाए, उनका नहीं आवत। बहुत सही बा, ई तो जुगाड़ बहुत सही बा, कम से कम लग ना है। हाँ, एकदम, एकदम महा लंठा मक लंठा है। का बताई साला, पियास के मारे जीव जात है, तला गर्मी ही। अरे भाई रे। बताई, तुम्हारा चक्कर आवत है। चला ठीक है, फिर अब हम फोन रखी थी ना, हम 1 घंटा से ऊपर हो गया, वो जो बाटे खेते में पानी जोहत है, हमको कह रहे हैं कि आधा घंटा बाद पानी ले आओ। हाँ। का तुम चुम्मा मांगत हो? शर्म ना आई? इतनी तरह हमार बियाह हो गया तबो। अच्छा, ठीक बा, जौन पहले तुम्हार रहे हुए आजो है, लेकिन अब हम शादीशुदा हो गए, थोड़ा समझा, थोड़ा, हाँ, प्यार तो है, ऐसा नहीं प्यार नहीं है, मगर उतना ज्यादा भी नहीं है, काहे कि थोड़ा बहुत प्यार पति के साथ बांटे के पड़त है ना। चला ठीक है, फोन रखा भी ना है, हमारे जोहत है, वेट करत हैं कि अभी तक हम पानी लेके आए ना, 1 घंटा से ऊपर हो गया। ठीक है, बाय बाय। वो दहिजरा के नाती फोन जब 1 घंटा चालू कर ले तो छोड़े के नामे ना ले। और खेत में जोहत है कि अभी तक पानी लेके ना आए। 1 घंटा से ऊपर हो गया, बाप रे बाप। 12 बजे पानी मंगाए, 1 बज गया। जल्दी जाए तो पानी लेके लोटा। No, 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 no. अरे, ये का? इनका का हुआ? हे, सुनत हो? निहुर गयन का? हे, सुनत हा? का भाई, इनका लागत है बेहोश होश हो गयन का? ए, उठा हो। No, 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 no. हरामजादा, तू कहाँ रहू है? पानी लगा रहे? हम घरे रहे, काम करत रहे, काम करत रहे, तनी देर होइ गवा। तो आधा घंटा के अंदर मंगा रहे, 2 घंटा बाद आओ पानी लेके। तो हम काम करत रहे, मैं ध्यान नहीं दे पाए हैं, भूल गए हम, लेकिन लेके तो आए ना टाइम से। हाँ, मने चाहे निपुरिन जाए। का निपुरियत नहीं ना बच गया ना? अरे बच गए भाई। हाँ, तो शुक्र मना बच गया, हाँ, निपुरिया नहीं बाट्या। मारा जोन झापड़ खींच के, समझा? हम घरे बैठी ना रहे, काम करत रहे। अरे काम करते तो करे, भूख पियास इतना खरबूजा गोद डाए, भूख पियास है लागत। तो भूख पियास लागत तो मौज अंदर, लेकिन हम वहीं आए ना पानी लेके, हमरे याद आई तो बर्तन छोड़ के आए, समझा? इतना इंपॉर्टेंट काम करत रहे, बर्तन माजत रहे घरे हम। चला ठीक है, भला लेके आ जाओ पानी। हाँ। रेडी। देखी, देखी, देखी। अरे छोड़ो ना। देख रही, देख रहे थे। अरे। जानू केकर नंबर है? हैं? जानू केकर फोन आया, बताओ। केहू के ना हो ना जानू, वो ना मम्मी है। जानू मम्मी के नाम लिखा जाता? हाँ। तो घरे यही इंपॉर्टेंट काम करते रहे। तो वो खूब पहाड़ा पढ़ावत है। कहाँ, कहाँ पढ़ावत है? ये मेरे मम्मी के फोन है, समझे दे? अरे मेरा मोबाइल, आज से तेरे पास मोबाइल रही, तेरे मोबाइल ले। हम ना मोबाइल हम ना दे। मोबाइल दे, का करना हम मोबाइल ना दे हम। मोबाइल ले। ना मोबाइल ना दे। मोबाइल हमारा छोड़ा, मोबाइल ना दे। पकड़ के फूट दे, दे मोबाइल दे। ना, मोबाइल ना दे। दे। हम मोबाइल ना दे ना। भाई, एक थप्पड़ मारा फिर गिर जाबू। मोबाइल हम ना दे। भाई, तो थोड़ा काम भूल जाबू तू। मोबाइल चलाई है, वही घर में बितूरी बैठे बैठे मोबाइल चलावत ही ना, बताइए कि घर में काम करते हैं हम। काम तो करते रहे, का चिल्लात है इतना? तो ये फोन में कहाँ से आवत, दूर से बतलात रहा तू? का बतलाते, किस बतलाते ही? जानू हम दाब दाब निकल जाओ, ज्यादा कर दिमाग ना चालू कर। देखा, बहुत ज्यादा तार ओवर हो जाता है, ओवर समझा? का, यह समय मारा भाई, तो का समझ रहे हम तो? चलिए, आज पानी चोखा ना खोदे एक लोटा। खेती बाड़ी ठीक नहीं रहता घर में। हेलो, हाँ, कब आऊँ? बस, ये करे कह दिया। तू सुन ले, हाँ। फिर फोन नहीं आता, फिर आओ, देख लिया। तब देख, तुमको विश्वास नहीं है। तो अब नंबर लगाए थे, दूसरे वाले पता करी तो का कहानी से। नहीं, नंबर वंबर जिन लगाया। तो अब तो जान गए ना। नहीं, नंबर जिन लगाया। हाँ, हम जिन भी करे, हम गलती मानत ही। हाँ, हमार बहुत पुराना जो ना बॉयफ्रेंड रहने, लेकिन हम उनसे इतना ज्यादा प्यार करी थी कि आज तक हम उनका भुलाई नहीं पाए। ये वजह से जब तू घर में ना रहता तो हम चुप्पे चुप्पे बतियाई थी। हम सारा गलती कबूल करी थी, फिर हमको माफ करा, हम ऐसी गलती कबो होई ना, मगर ऐसा कुछ ना करे कि हम गलती फोन लगाऊंगा। आज के बाद कहूँ मतलब ना? नहीं, कहूँ ना मतलब। ठीक है, हम आई था भाई। हाँ, ठीक है। ठीक? हाँ। चला, माफ कर देते तुका। ठीक है, चला घरे। लोटा ले जा, चला। पनिया छोकला? पनिया का पी, बीजा। एकरे मेहरारू मन से दुख नाई होत। अरे अपन तो हर किसी में होत। हाँ, होत हम मानत ही। का तो काका? हाँ। अब बतावा। का हो दुलहिन, दूसरे के नंबरवा दे दो, तई हमहू नंबरवा दे दे तू। का बुढ़ऊ, तुम बुढ़ाई दाई ऐसे बोला था, तोर शरम नाई लागत है, तहार जबान जरी जाए, सुलुक जाए। अरे ऐसे ना बोला पतो, तनी मजाक करत रही। का काका, हमरे में मजाक करते नहीं रही है। हाँ? मजाक करते हैं। अरे पतो, तनी मजाक करने का भवा? भौजाई थोड़ी ना लागत मजाक करत है बुढ़ऊ, तोरा शरम नहीं लागत बाटे। अरे पतो मजाक करत रही। चला ठीक है, बुढ़ाई दाई मजा ले चाहिए, बुढ़ाई जा। हाँ। बाबू दूसरे से बतियात रहो, तई हमहू का अपन नंबरवा दे दे, तनी बतियाई लेवा करी। का? हाँ। बुढ़ाई दाई तो हमरे में हुए बतलावे। अरे यार, मजाक करत रहे। अच्छा, मजाक। मजाक आग लागे जाए, तोरे जीभ में आग लग जाए, जर जाए, सुलुक जाए, तो कैसे पतोह के साथ ऐसे बोले जाए, मजाक करता, पतोह के साथ मजाक करता। हाँ। तू आराम भौजाई लागी थी रिश्ता में? नाही, तो हमार पतोह लागत हो। कैसन मार लाठी उठी ऐठत गोर्रत हा? अरे कुछ नाही, तनी बीमार है, वो तनी लाठी उठी उमर में। अच्छा, बीमार है, ई बरे लाठी में ही ऐठ बरर के बहाई देता, हाँ? चला, ठीक है, अब चली घरे, बुढ़ापा आया, कुछ कहीं नहीं, का करबू? चला, चला। ऐसन बुढ़ापा बहुत देखे बाटे। हाँ, दूसरे बतियात रहो तब नाही। तोसे बतियाई? ए दुलहिन, ए दुलहिन, नंबरवा दे दे दुलहिन। ए दुलहिन, नंबरवा दे दे तू, नंबरवा दे दे तू दुलहिन। ए दुलहिन, नंबरवा दे दे तू। ए दुलहिन, नंबरवा दे दे तू, नंबरवा दे दे तू।